अच्छा, तो तुहू आहे दुलहिन देखे? चलो ठीक बा, बिहान के तो तोहरो बियाह शादी होई, तुहू तो केहू घरा के दुलहिन बन के जइबू, तुहू के सब केहू देखे अइहैं, जइसे हमरे पतोहिया के सब केहू देखे आए हइन। अरे ई का होत बा? का निहुर के देखत हयू? ई कुल अदतिया ना तोहार हम्मे ठीक नाय लगत है। ए अम्मा, ए अम्मा, ए अम्मा। का है दुलहिन? अम्मा, खाना पीना बन गए। का कहियो, खाना पीना बन गए? अरे अबहिन तो अन्हियार बाय और तोहार खाना पीना बन गए। अम्मा, 3 बजे उठ के हम खाना पीना में लपटियाए गए रहे हैं। बताओ, अबहिन सबके घरा में सौता पड़ा होई और हमरे घरा में खाना पीना कुल बन गए। हे सूरज नारायण, हे दीनानाथ, हे डीह बाबा, पतोहिया के हमरे ऐसे ही हमेशा बनाए रखे हो। जैसे अबहिन कुल कमवा करत बा, वैसे हमेशा जहिया कुल कमवा करते रहे। ऐसे ही एकर हमेशा जीव जांगर बनी रहे, केहू के नजर ओजर ना लागे हमरे पतोहिया के। पतोह होए तो हमरे पतोह जैसन। अब ई ना कहियो बहिनी कि हम अपने पतोहिया के तनी ढेर बखान करत हई। बेटवा के खाली बियाहवे करावे से नाय होत है, पतोह के लावे के होत है देख सुन के। ई नाय कि सुंदर लड़की देखे बेटवा के बियाह कराए दिहे। अरे सुंदरता के साथे साथे ओकर हुनर भी देखे के होत है कि बियाहवा के बाद घरा परिवारवा संभार पाई कि नाही, ना कि दिना भर सिसवे कंघी लइके बैठी रहिए। पतोह तो हम सुंदर पइबे किहे हई, और ऊपरा से हम पतोहिया करतबियो पाए हई। तनी इहाँ सुनो दुलहिन। का कहत है अम्मा? देखो दुलहिन, तूसे तो हम बहुते खुश हई। तोहार जितना बखान करी उतने कम है। तोहार बुद्धि विचार भगवान हमेशा ऐसे ही बनाए के रखें। ई नाय कि केहू के उसकावे के चक्कर में सास से लड़ाई झगड़ा कर बैठो। अम्मा, उ संस्कार हमार माई हम्मे देवे नाय किहे बाय कि केहू के उसकानी में पड़ के हम सास से लड़ाई झगड़ा कर बैठी। माई हम्मे उ संस्कार सिखाए बाय कि ससुररिया में जाए तो सास के सास नाही, उन्हें आपन माई समझे। बिटिया के एक महतारी छूटत है तो दूसर महतारी पावत है। यही से सास के अपने हम महतरियो से बढ़ के सेवा सत्कार करीब। बहुत बढ़िया संस्कार दिए हैं तोहार माई। जैसन पतोह हम चाहत रहे, वैसन पतोह हम्मे मिल गए। देखो दुलहिन, तुहें जौन हम बतिया बतावत हई, तनी ओका ध्यान से सुनियो। गौवा के मेहररुए अइहें दुलहिन देखे, तनी वह लोग के समनवा कम बोलियो बतियायु। चाहे जितना वह लोग तुमसे कुछ पूछें, लेकिन तू कुछ बोलबू नाही। जौन कुछ बोले के होई तोहार होई के हम बोलिब। ऊ काहे के अम्मा? का हम गूंगी बहरी हई? अरे गूंगी बहरी ना है ऊ, हमहू जानित है। लेकिन जब गौवा के चार मेहररुए अइहें ना दुलहिनिया देखे, तो चारों के चार रकम रहिहें। केहू कुछ कही तो केहू कुछ कही, लेकिन तू कुछ ना कहिबू। जौन कुछ कहे के होई तोहार होई के हम कहिब। अम्मा, जैसे तू कहिबू वैसे ही हम करिब। काहे कि जब हमरे भैया के बियाहवा भय रहा, भौजैया हमार आए रही, गौवा के मेहररुए जब दुलहिन देखे आए रहीन, कैसन कैसन बतिया हमरे भौजी से करत रहीन, सब हम जानित है। यही मारे तुमसे हम कहत हई ना, दुलहिन देखे जब गौवा के मेहररुए अइहें ना, तुमसे बहुत कुछ पूछिहें, एको बतिया के जवाब तू ना दिहियो। जौन कुछ कहिहें चुपचाप सुन लिहू, तोहार होए के जवाब हम ना देइब। आपन मुँहा तनी ढक लिहू, नाही तो पहिलवे तोहार मुँहा देख लेइहें ना, तो बिना पैसवा दिहे चली जइहें। मुँह देखैया में जौन पैसवा पाइउ ना, उठाए के हम्मे दे दिहू। काहे पैसवा तुहें उठाए के दे देइब? हमरे भौजी के मुँह देखैया में जौन कुछ पैसवा हमार भौजी पाए रही, कुल अपने लगे धइ लिहे रही, तब तू काहे हमसे मांगत हयू? देखो बतिया ऐसन है, तोहरे भौजी के माई होए सकत है वैसने संस्कार दिए होइहें, यही से कुल पैसवा अपने लगा धइ लिहे रहीन। लेकिन तू तो ओहमन के नाय हयू, तोहार माई तुहें अच्छा संस्कार दिए हईन, यही से पैसवा उठाए के हम्मे दे दिहू। नाही, पैसवा तो हम केहू के देइब नाही। अरे हमार मुँहा देख के पैसवा देइहें, कौनो तोहार मुँहा देख के पैसवा नाय देइहें। जौन मुँह देखैया के पैसवा चली है तू हमसे मांगे। पतोहिया तो सुंदर पाए, करतबियो पाए, लेकिन तनी ललचहिन है। मुँह देखैया के पैसवा कुल अपने लगा धइले, तो हम का पाइब? करे तोका हम लइके आए है, न तो हम्मे लइके आए है। लागत बा पतोहिया के तनी हम ढेर बखान कइ दिए। का भय, अबहिन तक दुलहिनिया देखे कौनो मेहररुए आइन काहे नाही? कहाँ रह गइन सब केहू? एही से न लागत है हमरे गुस्सा। आपन कुल काम काज छोड़ के बैठ के इहाँ अगोरत हई कि अब्बे अइहें दुलहिनिया देखे, लेकिन इहाँ तो देखत हई अबहिन तक कौनो मिली झकहू ना आइन। टाइमवा से कौनो मिली ना अउतिन ना, त बड़िए गुस्सा लागत है। अम्मा, मोहल्लवे के मेहररुए हम्मे देखे अइहें तो कि ऐसे झूठे सज धज के बैठी है? आवे के तो कहे हईन, तब न अगोरत हई सबके। टइमवा से कौनो मिली ना आवत हईन, तो हमें हम का कह सकित है? अम्मा, हम तो कहत हई कि तू ही जाए के सबके घरे घरे से बोलाए के लइके चली आओ। ऐसे ही तो दुल्हनिया देखाई जात है कि जाए के सबके घरे घरे से बोलाए के लइके आई। नाही, जैसे कि कहत हई, आवे क होई तबो कह देइहें, ना आवे क होई तबो कह देइहें। जाए से कम से कम पता तो चल जाई कि अइहें कि ना अइहें। बेकारे नइहाँ काम काज छोड़ के घुघुट काढ़ के बैठी हई। सबके घरा में काम काज रहत है, केहू बेकार के नाय बैठी रहतिन। घरा के कुल काम काज निपटाए के तब दुल्हनिया देखे आइब, न सोए उठ के दुल्हनिये देखे चली आइब। तोहरे घरा कमवा जल्दी होई गए तो एकरे माने नाय कि सबके घरा कमवा जल्दी होई गए। अरे दुल्हनिया कहीं भागी थोरो न जात बा। अच्छा तनी एक बतिया ई बताओ, बोलाए रहे एतना जनी के, आए हउ तू अकेलवे, बाकी के कुल मेहररुए कहाँ गईन? वह लोग दुल्हनिया देखे ना आई हैं? का हम सबके ठेका लइके बैठी हई? अपने का ठेका लिए हई, सबके नाही। दुल्हनिया देखे हम आए हई, हम्मे दुल्हनिया देखाए देव। घरा में औरो हमरे कमवा करे के पड़ा बा। तोहरही तो ढेर कमवा करे के भदरान बा, और केहू कमवा करे के थोरो न बा। अच्छा तो इहे है दुल्हनिया, केका कहत रहू बूढ़ा, केकरे घरा में ढेर कमवा भदरान बा? इहे एनही के घरा में ढेर कमवा भदरान बा। जिज्जी, काहे तुहे आवे में देरी भय? जैसे तोहरे घरा में ढेर कमवा भदरान रहा, वैसे हमरहू घरा में ढेर कमवा भदरान बा। यही से आवे में हमहू क होई गए देरी। भौजी, हमहू आए गए। ई के है? अरे बूढ़ा, हमार ननदिया है, पहिचनतिउ नाय का? आए हैं वहू दुलहिन देखे। अच्छा, तो तुहू आए है दुलहिन देखे? चलो ठीक बा, बिहान के तो तोहरो बियाह शादी होई, तुहू तो केहू घरा के दुलहिन बन के जइबू, तुहू के सब केहू देखे अइहें, जैसे हमरे पतोहिया के सब केहू देखे आए हैं। अरे ई का होत बा? का निहुर के देखत हयू? ई कुल अदतिया ना तोहार हम्मे ठीक नाय लगता है। चलो पीछे हटो, पीछे हटो। अरे काहे गुस्सात है बूढ़ा? देखत है गहना गुरिया पहिरे बा कि उतरवाए के तू धई लिए है। तू ऊ कुल देख के का करबू? तू इहाँ दुलहिन देखे आए हयू कि निहुर के ओकर गहना गुरिया देखे आए हयू? कुल देख जात है बूढ़ा, कुल देख जात है। मुड़े के चोटी से लइके गोड़े के एड़ी तक देख जात है। अपने बेटवा के लिए जब तुहू दुलहिन देखे गए होबू ना, तब तुहू गोड़े के एड़ी से लइके मुड़े के चोटी तक देखे होबू। लड़किया के खाली मुँहा देख के त अपने घर के पतोह बनाए ना होबू। अरे तो हम्मे एका अपने घर के पतोह बनावे के रहा, यही मारे देखे रहे। तोहरे लोग के कौन कही एका अपन पतोह बनावे के बा? तोहरे लोग तो आए हउ दुलहिन देखे। दुलहिनिया के मुँहा देख के जौन देवे के बा देव, और देख के चलता बनो। देखो बूढ़ा, मेहरारू लोग के ना स्वभावे ऐसन होत है, जौन केहू ना देखते उहो देख नावथिन। तब अगर हमही देखत हई तो का होई गए? अरे जाए देव, जब ना देखावे चाहत हईन तो का चली है जबरदस्ती देखे? पतोहिया के कुल गहना गुरिया उतरवाए के धइ लिए हुइहें, तो कहाँ से ओकर गहना गुरिया देख पइबू? लेकिन दुलहिनिया काहे आपन मुँहा ढाक के रखे बा? नकिया ओकर टेढ़ होई, एही से घुघुटवा से आपन मुँहा ढाक के रखे बा। चाहे अखिया ओकर सरक पताली होई, नाही नकिया ना हमार टेढ़ है बा, ना अखिया के हम सरक पतलिए हई। ना हमरे बतिया के विश्वास होए तो कहा घुघुटवा खोल के हम देखाए देत हई। अरे ऐसे कैसे घुघुटवा खोल के देखाए देबू? तुहें हम काव समझाए रहे, केहू केतनो तुहें कुछ कही लेकिन तू कुछ नाय कहिबू। देखत तो हयू, केहू नकिया के टेढ़ बतावत हईन, तो केहू अखिया के सरक पताली बतावत हईन। अरे बूढ़ा, अब तो दुलहिनिया देखइबू, ना दुलहिनिया के मुँहा ऐसे तोप ढाक के रखबू? तनी दुई चार जनी के अउर आवे देव, तब वही लागे दुलहिनिया के मुँहा देखावत हई। बोलाए रहे एतना मेहरारू के, इहे आहे उइने गिने तीन जनी। तनी अउरो सबके आवे देव। देखो बूढ़ा, एतना हम लोग सत्यार नाय बैठी है कि सबके बैठ के अगोरी। घरा में अउरो बहुत काम बा हमरे लोग के। जैसे जैसे मेहररुए आवा करिहें, वैसे वैसे दुलहिनिया देखावा किहियो। तीन जनी हम लोग आए है, दुलहिनिया के मुँहा देखाए के बयना वयना दे के छुट्टी पाओ। कब तक बैठ के सबके अगोरीब? अच्छा ठीक बा, ठीक बा, देखावत है दुलहिनिया के। लेव देख ले जाओ दुलहिनिया के मुँहा। अरे बाप रे बाप, दुलहिनिया तो कैसन जिभिया उभिया बिरावत बा। कहाँ, कहाँ, कहाँ भौजी? तनी हमहू देखी। मजाक पा है का सब केहू? कै दाई दुलहिनिया के मुँहा देखबू? नाही, हमार भौजी कहत बा दुलहिनिया जिभिया बिरावत बा, तनी हमहू देखी। बार बार दुलहिन के मुँह नाय देखाई जात है, एक दाईं देखाई दिहे, बहुत होइ गए। अब जेका जौन कुछ देवे के बा, दइ के चलता बनाओ यहाँ से। दइ देउ भौजी, दइ देउ, जौन कुछ देवे के बा, दइ देउ। तू कुछ नाय देबू दुलहिनिया के? काहे नाय देइब? दुलहिन देखे आए है त देइब नाही? दुलहिनिया देख के अघाई गे, अबहिन पैसवा देवे के बकिए बाय। 25 और 2 27, 1 28, 60 रुपया बाय। ई लेव दुलहिन, 10 ठो रुपयवा पकड़ो, तोहार मुँह देखइया। गिनी ओतना कुल्ले रुपया और देत है 10 ठो रुपल्ली। अरे नाही मुँह देखइया, काहे 10 ठो रुपयवा देइब? 11 रुपया से कम हम देवे वाली हई नाही। बतिया अइसन है कि 1 रुपयवा हमरे लगा बाय नाही, आवत जात कहियो तुहें दइ देइब। ई लेव दुलहिन, हमहू तोहार मुँह देखइया तुहें दइ देत हई। तुहू 10 ठो रुपयवा दिहू दुलहिन के मुँह देखइया। वहू तो 10 रुपयवा थमाए के गइन। तू तो दुई जनी हयू। दुई जनी होए से का होत है? दूनो तो एक्के घरा के हई। दुलहिन के मुँह देखइया 5 हमार, 5 हमरे ननदिया के। ई लेव अम्मा, ई पैसवा तुही धइ लेव अपने लगा। कहत रहिउ ना, दुलहिन के जौन कुछ मुँह देखइया मिली हम्मे दइ दिहिउ। नाही, एका तुही धइ लेव अपने लगा। कहत रहिउ ना, दुलहिन के मुँहा देख के पैसवा दइहें, कौनो हमार मुँहा नाही। जौने लायक तू बाटिउ वैसने सब केहू लायक तुहें दइ गइन। ढेर लालिच किहे से ऐसे ही होत है। मुँह देखइया के पैसवा अपने लगा धरवइया रही ना, 10-10 रुपया थमाए के सब केहू चली गइन। भौजी हो, बहनवा लेवे के तो भुलाई गयू। 10 ठू रुपया थमाए के आए हई, चली उनसे हम बहना मांगे। जीजी तुहू 10 रुपयवा दे के आए हऊ दुलहिनिया के मुँह देखइया में। तू ढेर पैसवा दिहे रहिउ का? जेतना तू दिहू ओतने हमहू दिहे। आ वैसहू अगलेट पगलेट दुलहिन के के जाई ढेर पैसवा देवे? देखिउ नाही कैसन जिभिया बिरावत रही। तबे तो ओकर मुँह ढाँक के रखहे रहिन बूढ़ा। देखिउ ना, झट से दुलहिनिया के मुँह देखाए के पट्ट से ओकर मुँह तोप दिहिन, ताकि ठीक से ओकर मुँह केहू देखे ना पावे। भौजी चाची तो पुरहरे ठगाए गइन, यही के एतना बखान करत रहिन गउँवा में जाए के सबसे। देखो बहिनी, जेकर दुलहिन ऊ समझे और जे लइके आए बा ऊ समझे। मुँह देखाई के रसम रहा, जाए के 10 ठू रुपयवा दे के दुलहिनिया देखि आए। जिज्जी अब चलबू घरा? घरा में बहुत काम करे के पड़ा बा।